नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताएला हो। आवा बिताएला। अरे फोन आवत है। अरे ई त माई वाला नंबर बा हा। हेलो। अरे माला बिटिया। हाँ माई, प्रणाम। तोहार याद हमरे बहुत आवत बा। आज रात से हमार आँख न लागत नाई बा। का? तनी चली आउ तू, हमार बहुत मिले के मन कहत है। काहे माई, तबियत तबियत ठीक बा? अरे जवन कुछ बा ठीक बा, चलत बा नरम गरम। तू चली आवा घरे, हमार रचकियो याद नाय कर तू बचई तू। हे माई, तब ठीक बा, पूछ लेथी इनसे, तब देखिला का कहत है। तोर तबियतिया ठीक बा कि ना? अरे हम जैसे है वैसे है, नरम गरम चलत है। एक हमार पतोह बा, का रे माई? महीना में चार दाईं नैहरे जात है, अपने माई के केतना ख्याल करत है। तोहार बियाह शादी कई देहे, चली गऊ गमहिया के लगे, त हमें एकदम भुलाई गऊ। नाही माई, ऐसन काहे कहत ही, का कर हम तोहे भुलाइब? कौनो बिटिया अपने माई के भुलाए हैं? आई आवा बिटिया, कब आवत हऊ? भौजी ना चली गइल बा नैहरे ना? भौजी त महीने में चार दाईं कई दाईं बताए जात है। ठीक बा माई, इनसे पूछत है, तनी देखी कहाँ है, पूछ लेही तब बतावत है। हाँ माई, हेलो। अरे बिटिया, ई बताओ, तोर आवाजिया साफ नाई आवत बा, कुछ करत धरत है का? हाँ माई, देखत हौ दुआरे कुल घरे में टाइल्स लगल है, कुल धूर माटी जनात हुआ, पोछा मारत ही माई। अरे सब और चिटिक का तू हऊ झाड़ू पोछा मारे बिना? सोने कुदार बनी धूर गोड़े बिना, हम तोहई पोछा मारे बिना बिदा के हई। और सब कहाँ चला गया? गया नहाए क्या? नाही माई, जानत हो पेंडा पारे? नाही माई, तुहू ना ऐसे ना बोल जात हमरे परिवार के। माई का करी, घरे के पतोह है कि त ई कुल कमवा त करही के न पड़ी। अरे पतोह है वही के त हमार आँखी पुतरी झाड़ू मारे हो, पोछा मारे, हमरे करेजा में आग बरत बा। ऐ बिटिया बताओ, ना आई पाओ त हम भेजी बेटउआ। नाही माई, रहे दे भैया के आवे के, हमरे इनके हैं ना, इन्हीं के लिया के हम चली आवत हई। अच्छा, आओ जल्दी जल्दी आओ। हाँ माई, एनहू के लिया के आवत है। सबेरे से कोई नावा बाटे, चुमार खात नाई है, तोरावत है, हरदम है पिसाने लखत है। ले, खो। हे मम्मी। का दुल्हन? मम्मी हो, का? हमरे माई ना फोन करे रही है, जानू। अच्छा, अच्छा। हमरे माई के तबीयत खराब बा। हाँ। तब जाई देखी आई। देखे जाबू? हाँ माई, देखे जाई माई के। बोलाइन है? हाँ, बोलाइन है। उनका जियरा ना निक बा, बन्ने खांसी ओसी आवत, का दिन बिटिया तनी आवा देख जा। त दे तू, जैसे परमिशन दे दे तू त चली जाई। का होत बा सास पतोई के? ई बताओ, आलू कहाँ धरी? हे बेटवा, आलू लइके आया खन के? हाँ, उहे पूछे कहाँ धरी, हमर बहुत तेज। हाँ, तहरा बतावत है। हे दुल्हनिया जाए बिना एकर माई बेराम बा। कहाँ जाए दुल्हनिया? जात है। एकर माई बेराम बा, बोलाए से बेटवा। इनकर माई बेराम रही, कहूँ भाई के तबीयत खराब बा, यही होत बा, पर अच्छा परा बा। का रिसियात है, चला लिया के जाना। ना जाए त भाई, जग माई से कहलिया कि तू ही हमें लिया के चलबा, अब तू ही लिया के अरे भाई, घर है कई महीना भर रे, 6 महीना ना भवही। हरदम नैहरे नैहरे तोरे परी रहत है, कबहूँ यूं कहत है कि अब आए एक आध साल, 2 साल रहब। अरे बेटवा, बिगड़ा जिन, ओकर माई बेराम बा, लई जा तनकी देखाए तकाए लियावा। तू कहत हऊ ले जात हई, छोड़ी आई, ना तन करे कर्तव्य हम नहीं पूछित ना। आवा चला। चला। कौन कर्तव्य ओकर खराब जल्दी से तू तैयार हो जा, हम तैयार बाटी। कर्तव्य खराब बा, तू झेलतू जनतू न, तोसे तो निक निक बोल देत है, तू सोचत हऊ बहुत। अच्छा, चला, चला, तैयार होखा, हम तैयार बाटी। पतो ही हुए, जो निक बेकार करे, अपना ही आवा करत है। मम्मी, चला हो, चला। आवा। करे हे माई, का? 1 घंटा तैयार होत बा, बोलैबी, बोलैबी कि ना बोलैबी? अरे का दुलहिन? आ गए अम्मा, आ गए। आ गए अम्मा। इतना लेट करत हऊ, बेटवा कब लौटे? अबे कचहरी जाए के बाद जानत ना है ने। मार फनात के। जहाँ जात है 3 घंटा में तैयार होत है। अरे। देखा कितना वो चोंच लाल करे हैं, देखा। चला हे दुलहिन, सुना, जात हऊ अपने माई के देख लू बिटिया, हमहू देखत हऊ आरामे बेराम चलत है। हाँ अम्मा, सही। हमरो जीव ना निक बा, जा जल्दिए चली आऊ। हाँ अम्मा, बहुत जल्दिए चली आई, तनकी माई के तनकी आराम हो जाई ना, चली आई। चला, चला। आई जाबू, जाबू भाई, पूरा नैहरे टारवा मारबू, हम जानत है। यही झगड़ा करे के है का? चला ले। तार रंगे दिखात बा कि जल्दी से आई जाबू। आओ बैठा। चला घुमावा गाड़ी। ऐसे कहीं जाए के रहे तो ऐसे। आओ बैठबे कि नहीं बैठबे? अरे बैठबे रे। अरे चलत है। जितना जाली ना नैहरे उतना तू भुज ना आवेला हम रोज, चला। हाँ, जैसे लगे तो तोहके ससुराल ना जाए के रहा। मना ना करत कहियो जाए। आज पतोह हमार चली गई नैहरे, ओकर माई बेराम रही, का बताई। एक ठे रोटी सोझे देत रही, दाना पानी हमें देत रही है। अब हमार के खोज खबर ले? अब तो हमहीं में जन दू चार दिन रहता, चल अब खाना पानी हमहीं के बनवइ के होए। बड़ा दिक्कत बा, देखा कब ले आवत ही। आज एक्कै दाईं आँख लाग, एक दाईं आँख लाग, फिर आँख लाग नाई, बिटिया ध्यान गा बाटै। ऐ तनिया ललुआ के बलाए फोन लगाई ते। ए ललुआ, अइहे आउ ते, हरदम नदी गाड़ो मीटिंगे करत रहत है। का माई? इहाँ आउ, एहरी बोलत है, आउ, आउ। का कहत है? ऐ मोबाइल दे रच्छे, फोन लगाई ते। ले। बिटिया ध्यान लाग बाटै। लगाओ माई। हाँ बिटिया, अरे बचवा। माई, पता न का परेशान रहा, इतना बड़मनई घरे बहिनिया के शादी कई दे है, कौनो के टेंशन ना रहा, तबो परेशान रहा फालतू में। बिटिया कहे रही हम 9 बजे आइ जाब, 11 बजे जात बा, दिन हाथ गए, अबे तक आइ न आए, पता न का दिक्कत होइ गयो का। आइ गे, आइ गे, आइ गे। हम कहे जैसे टाइम पे हम लियाए के छोड़ दे, ओइसे टाइम पे भाई हम साँझे के लौटत है, विदाई कइ दो। अच्छा, पानी पिए जा, पानी पिए जा। पानी आनी हम न पिए, जात है कचहरी, बड़ा लेट होता है, 10 बजे कचहरी खुले। हम सोचत है पहले नंबर हमार लगी जाए। हाँ, जा, जा। ठीक। जा, कब हम फोरसाइते ना आए रहता, सोचे रहे अइबा, दू चार दिन रहबा, मुर्गा मटन बनवाए, खाबा पीबा, तू तो हरदम हवा गाड़ी में रहत है। अरे चलत है, ठीक हो? हाँ, हाँ, चला। जा, तोके लेट। अरे फिर कौनो दिन आए तो मटन मच्छी खियाऊ। का माई, तोर तबीयतिया ठीक बा? अरे बिटिया, तोहई देखतई मानत हमार होशई हवास उड़ि गइ बा। का ई भे? तोहार दशा है, अबहीं हमार नजर परत है। आ ई बताओ, खाना उना नाय मिलत रहा का? तोर बुढ़िया खाना उना नाय देत रही? नाही माई, हमार बुढ़िया बहुत हमार ख्याल करत है। अरे मोरे माई रे, तई तो बिना कुछ टीक मटीक केहे तनी सुन्नर लागत रही, शीशा यस बरत रही मन की न्याय, तई तो इतना लीपे लापे है नीचे से ऊपर ले, लाल गुलेलवा भई है, तबउ नाय जमत है रच्चउ। तोरे देहन जाना ही नाय बिया। का करी माई, घर ज्यादा काम पर जाला न, अब करही के पड़ेला। अरे गवैयवा नदिया गाड़ा का करत है, तोका खियावत पियावत नाय का कुछ? देखलू है ना, उते मंतर फिन कचहरी दे, जब देखा तब कचहरिया रहन, का हो वो हमार ख्याल करे, उनके ना ख्याल करे आवत। तोहाई देख के त हमार होशे उड़ जात बाटे, तो हमहू ज्यादा बुढ़िया लागत हऊ। ऐ चला कुछ खा पिए ते, उठा, उठा। चल। अरे भगवान। चल, अबे आ गई है गइहरा के नाती के लगे हम आपन इतना निक बिटिया बियाई देहे, ले ये तोहई एकदम चुचकाई छोहाड़ा बनाई देहे। ए तो एकदम चुचुकलाई है ये हऊ। हाँ ना माई, हम एकदम चुचुक गल है ना। अरे एकदम चुचुक गई हऊ, जैसे लागा झुरान मुनक्का। चल माई, कुछ खाए के दे विटामिन। माई हमार कब से गइले घरे में, पता नहीं काऊ आने खाए बदे विटामिन वाला चीज, अबहीं तक लेके अइबे ना कइलस। मलबा। हाँ माई। हाँ ले, आड़े आड़े खाई आ। अरे माई। बेसहनी धरे है। काऊ माई, एक्के दिन में मोटा अरे बाहरे जिन खाना है, कौनो पतोहिए साग लगाए दही, मार कपार नोच अरे ले। तो धीरे से खाई। धीरे खाई। अरे यही खात है। को देखी। सास ना लाग दावा, चली आओ भभात की। यहीं आई हऊ समनवा ही खाए। यहाँ जानत हो यखी मेरे पतोही बा। आई ललुआ सुनत है रे, मेहरी बलावत ना, अब तुरंत ही आई जात है। हाँ, माई। हाँ, माई। अति गड़ू, का हम भूकत है, सुनत ना तोहरे। तो का मारत है? आई साइकिल उठाओ, वैसे तनी चलत बाजारे ते, एका कुछ टानी सोने से ले आओ, तनके खाए पिए भूख उख लागे, सोझाए जाए, देखत है, का दशा भाई हे, मैं कैप्सूल अच्छा, ये बताओ माई, ते बहिन बिदा इतना परेशान है, टानिक बिदा, मेहरारू इतना कमजोर बा, इतना पतील बा, ओकरे बारे में ते ना सोचती एक दाएं? तोहरे मेहरारू नदी गाड़ू अबे जोन्हरी बेच के हम बेसहनी लियाए है, धान दरावा रहा पूरा कन्ना बेच के ओका लियाए है, ओका त खाइन नाई देता, सुहाइन नाई देता, लागत तू खुदे लील के भैंसा भजात बाटा। चल अच्छा ठीक बा, तब अपना लड़के के वैसे कहा तो ना, लेकिन तो मेहरारू के बात कहा देह जर गे। अब कहाँ विपते में देह इतना कमजोरान ओकरे चक्कर आवत है। ससुरे साहब ओकर जल्दी घरे जाए के बा। तो पैसवा देबी? कहे रहती सोझाए जाए पैसवा देबी तबे जाब ना। ओए खोटिया में टांगे है पैसवा, बोरिया वाले झोलवा में ले ले। चल ठीक बा, जात है ले। करिया झिल्ली में गठियाए है। ठीक बा। ज्यादा जिन ले है। ठीक बाटे। ताकत वाला कैप्सूल ले लिए, ताकत वाला कैप्सूल। कैप्सूलो चाहे? हाँ। नहीं बताई पाऊ बूढ़ा ताकत वाला कैप्सूल। अरे आयरन वायरन गोली लेकर लेके आए। चलो ठीक बा, जात। हाँ। जल्दी ये आई, ना घुस जाई, चाट समोसा में भिड़ जाई। चाट समोसा भरे पैसा ना आई प्या। हे माई, दूधवा बदे पैसा दे दे, तनी बन्ही लगाई देबे वहीं। दुधवा, चला थोर घी धरे है, दे देब, जाऊ खाऊ। अब दुधवा बिना होई तोहार बूढ़ा आँख करी है। बिटिया गा, खा ले धीरे धीरे जाए। ट्र, ट्र। मैं फोन आवत, फोन। ट्र, ट्र। तो दुइ बात बतियाए ना आए पा, देखत हऊ गई हिंदी मतलब। ट्र, ट्र। का हेलो? है का? हेलो? हाँ, बोल, सुनत है। हाँ, अम्मा, और? का अम्मा पूछत हऊ? नैहरे रही बहू का? बोला, का बात है? को ए अम्मा, हमार मना कहत रहने, हमहू चली आई, ये ऊब गई है एकदम से। अघाई गऊ, अघाई गऊ, नैहरे जाए ठेकान नाई बे, चारा दिन ठेकान रहा, कूदित रहत हू, नैहरे जाब, नैहरे जाब, धुआं फूट गया, आग लग गया, सुलुग गया। नाई अम्मा, ऐसे जिन बोला, हमरे उनके भेज दा, हमहू आइब। अरे जाड़ा पालम जब हम रह ले, त अकेले रह लेबै, रहा। अब तो घम घम होई ले आग। रहा कुछ दिन, आऊ बाद में। चल, जब बेटवा के भेजब तब आई, वादा पाती से आवे के होए आई, अब नहीं। करे बहिनी। हाँ माई। जल्दी जल्दी खा। और ई बताओ, गवहियवा घर दुआर बनवाए बा तो ओसे पोछा मरवावा कर, का करे तै पोछा मारा थी? और उनकर जवन है बुढ़िया तोर हाथी अस बा, ओकर जांगर जरा बाटे, गोबर दुआर उ करे। और 8 बजे तक उठबे जिन करा कर, जब तोका चाय वाय लिया के दे देवा कर, कहर कोहर के तब पी उ लेवा कर। क्यों रे? तू इतनी पतील खोल जाओ, खटक खटक, हम तोहे शीशा के न्याय बनाई पठाए रहे, खटाई के लीदे निकाल ले। हम सोची थे ना कि हमरे माई के कोई कुछ कहे ना, जैसे हम कमवा ना करब जब ससुररिया में, तो यह कहिए तोर माई यह सिखाए बा, सूते बदे सिखाए बा, तब है माई। अरे तू हमार फिकिर जिन करा, हमार दो ग्यारी के देवा करे ने, उहो सही लेवा करा, लेकिन तू अपने देह खियाल करा करा, एक काम अपन कपड़ा उपड़ा खाली धोई लेवा कर, और गवहिया फहिया के देवरे फेवरे केहू जिन धोवा कर। पागल, बुढ़िया जिन धोवा कर, अपन बुढ़िया में धोई लेवा करे। सही माई, वॉशिंग मशीन में बूढ़ा के तबो चाहत फेंच के साड़ी धोए कर। अगर अब की गयो, ऐसे दुबली पतली होई के आओ, त देख लो चैन नाई बाटे, बताई देत हई। और तू खटत खटत अपन देह लाई नहीं आवत हऊ। हे माई, जाए दे, पुरनिया हमार सास हई, ओनहु एके हैं त रोज उनकर कचहरिये का काम लाग रहा था। अब हम ना करब, के करी माई? दूध सूध ना गेठन धरा रहा करे, साड़ी ओढ़ी द्वार पी लेवा कर, कह देवा कर बिलार सिलार पी ले गई। नाही माई, हमसे झूठ ना बोल जाला जानू, अब हमार सास हइया आई। अरे पगला, हम तोहे निके के मारी के हाथ आई, तोहरे शरीर के हमरे चिंता बाटे। हमसे पहिले लागत तोहरे सुत्ते रही होई जाए, जब हम सफाने बाटू, तब तू हमें ऐसे करबू। सही माई, बुढ़िया लागत ही हम? बुढ़िया नाई लागत हऊ, तब का लागत हऊ? अबे कितने दिन तोहार उमर है? अबे तू एकदम चुचुक के खोइया भई जात हऊ। अरे हमार बूढ़ा तो देत हिन, कबो कबो दूधवा उधवा देत हिन, तनी। अरे पता न कैसे देत हिन, जावा कर, तई भैंस लगावा कर, ओए भैंस लगाई के गिलासा पी लेवा कर, और हम पानी लिया के धई देवा कर। सड़ल काजू लिया के दे दे रहो, जैसे धुआं। अरे हमार दिहे तोहे खराबा ही लागे हो, जोन्हरी दाना चबवाए बा, तबे सुखाई गई हो। ठीक बा माई, तू जवन सोचत होबू ना, तू हमरे ही मारे सोचत होबू, हमरे मतलब भला होए मारे सोचत हऊ ना, बतावा काव कहा तू, तोहर कुल बतिया हम मान। जैसे जैसे बताए है वैसे वैसे किही। हाँ दूध माई। सूध अपना पी लेवा कर, बुढ़िया आले पानी ढकेल देवा कर। ठीक बा माई, 1 किलो तो दूध देत है गैया हमार। अरे 1 किलो में पौवा नहीं दे देवा कर और अपना कुल खाई लेवा कर। ठीक बा माई, कुल सुनत ही तोर, कुल हम वैसे करब। अगर अब की थक के आऊ, हमार खियाई पियाई देह देखब जरी ब्याने, तो लेके बेलना खूनब हम तोहे बताई देत हई। मर मर तोहे जियाए खियाए, एक काम कभो छुए नहीं आए दे, और बुढ़िया खटाई लीदे निकाल लेत। चला, हमार माई जौन बतावत है ना, अब उहे करब। काहे से चलत ही ना, हमरो सही में हम दुबराई चली जात ही, तनको अपन ध्यान ना देत हई। और ई लोग के काम के चक्कर में हमार माई इतना पैसा के काजू बादाम दे देलस, अब हमार भैया टॉनिक बोतल लेके आवत होइहैं। अच्छा बूढ़ा, जैसे तू समझावत हू अपने बिटिया का, आज अगर फोन न करे होइत, त हमें पतौ न रहा हो। चला समझावा, जैसे तू उनके समझावत हू ना, वैसे अतकी आइब करब हमहू तोहरे संगे, तब तू सही रहबू। उही पहरक गबा बजारे, अबे आई नाई ललुआ। लागत बा नदिया गाड़ा ने, उ पूड़ी पानी मस्कई लाग हो, चला गए होए मेवा किहे जलेबे लेबे खाए, मिर्ची मुर्ची। जाना था माई, देखा तू इनकर आवे का टाइम हो गइल, अबे कहिया चल, चल, मोटाई जब इतना ना, लेकिन तब मानत नाई बाटे मीठा खाए से। काउ बताइबे करी। अउ तै सुन। हाँ माई, बताओ। महल बनीम ना, महल तोहई ना काम दे, ले जरबू ने। गवहियवा नदिया गाड़े कह देवा करा, हुई अपने महतारी झाड़ू पोछा मरवावा करे। तू का मारा तू? फूल सम बनाई दे रे, काटा अरे हो हे जाओ। माई। हाँ, का रे भाई, क्या है, कहाँ गए रे? हम तो आई गए, कैसे बहनिया भड़कावत है? हमें तो लागत है सऊदिया चला गए है। कतौ ना गए रहे, समनवा आने गए रहे। लावा, लावा, देखी काउ काउ लाया है तै। हमरे मन का लाया। बहुत जांगर चोरावत है, खेते में यूरिया मारे को जा मारा। जाते मारब, लेकिन ओके भड़काव जिन। चुप, जा यहाँ से। देखत है कैसन के गई रही, गद्दा से फूल से बनी रही, खटाई काटा कहीं आज बिटिया हमार। चल, ठीक बा, हम ना जाते हैं। जनतू ना, इनके देख ना जात बा। आई सुन। हाँ, माई। अब की जाई सहूर से रहो, देखा ओकर फोनवा ओका बताइबे ना आइके। बोला ले, बोला ले। आई सुन, हे, सुन, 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 जे भैया, सुने जे। का माई? अरे दुल्हनिया फोन केहे रही, अवासी बाटे। जा, आवे बिना ना, मोरका थाइन, जा सुंघत के लियाई के आवा। चल ठीक बा, जात है। हाँ। तू अपने के देखा था। मसक देत हईन। मसकई लागी ना भाई, चारों दिन नाई खाए भा। हाँ, माई बने। ई मजा थोड़हिन बाटे, जवन यही बाटे ससुरे में, नैहरे में। हे माई, हे ये पाउडर देले बा, लागत है दूध में मिला के पिए वाला है का? हाँ, बढ़िया से देह बनाई के आऊ अब की, अगर अब की चुचकी देखे ना तो जाने रहू तू। नहीं माई, ध्यान देब, अपन ध्यान देब। अब कामो धंधा तनकी कमाई करब। अरे तू पगलेट त हबै के हू जनम के, सौरी बरही मर गई हो तू। गुलाब जैसन खिलल बाड़ू कौने। ई नद्दी गाड़ू के ना यही लागे फोन आवे के रहा। बचपन का पेड़ लगाए रहे, इतना निक निक फूल फुलायल बा, एक के तोड़ू। अरे भगवान, उठाई लेही। हेलो। हेलो। हाँ, बोला। मलकिनिया। हाँ, बोला, सुनत कचहरी में काम होई के बा, बस हम 5 मिनट पहुँचत है, तोरे पुलिया लाए पहुँच गई। हे हो, तनी ओहर से ओहर चल जाता घरे, आज हमके रहे देता माई के लगा। अब अहाँ देख न खुलोला तोहार फोरब, जल्दी तैयार हो जाओ, नाहीं त। हाँ, तो के ये कुल फोर रही के रहा था। जल्दी तब आवा, तैयार है। कहो तैयार होए के, अब भैया उते है तो कहो तैयार। लगा के तोहे ले चलब अगर ज्यादा बोलबू त। अच्छा। हाँ, तैयार रह जल्दी। ठीक बा, आवा जल्दी। कवन जाए जात सब होए घरे दुआरे। हे माई, हे, हे माई। का रे? ए माई, बताई ना, हमरे फोन करे रहना, कहना तैयार रहा, कचहरी के काम होई गल बा, उ आवत हैं लेवे खातिर हमें। शुरू? का करबू, अब घर बा त जाए के पड़ी ना, बाकी तोर बतिया हम खियाल करे हई, एक एक बात तोर एकदम दिमाग में बैठा लेले जानू, एको अरे बात जब इतना तू खटत हू, तब तो खियाल ही करत जाइए, तोहई ना खियाल करत हन, वही तोहरे कमवा खियाल करत हन। बुढ़िया लगाए हो नुकुरवा कौन के ना, जा लियाई आओ, जा लियाई आओ, त आफत मचाइबे करिहें। चल त ठीक है ना, जब हमरे कमवा के खियाल करत हन, त उनके हम कमवा कइके देखाई न देब। जितना बात कहे है, एक्को बात भुलाए जिन, न जात है अपन ऑर्डर पाउडर कुल लेहे जे। ठीक है माई। हाँ, जैसन हाल चाल रहे बताए, तब तक हम बेटौना के भेजब। ठीक बा माई, अब चली, माई के एको बात हमें भुलाए के ना बा, पूरा दिमाग में बैठा के जाए के बा। अरे मलकिन, कहाँ मर गयो? निकरबू हो, बताए रहे 5 मिनट पहुँचत हई। आए, आए जन चिल्लाए बदे। का हाव, का चिल्लाए लागल? आए, आवत हई। बैठा, बैठा, जल्दी चला। अरे गवहिया हरदम हवा गड़िए पर रहत है। का करी माई, राह जो होत है त जाब न। सुन ले। हाँ माई। सहूर से रहे, जैसे बताए है वैसे ही। एकदम दिमाग में बैठ गई। हाँ। और तोहू कुछ हाथ बटवाए लेवा करा, ऐसे देहे रहे तोहे बिटिया। सोने के काठी से खाली आए है, बतिये मिले आवे। बात मिले आई, लइका बिटिया के हमरे लाए नहीं आया। चल बा, घुमैबा गड़िया के एरिया खंजड़ी। बैठबू? ए, पानी ओनी पिए जाता। पानी ओनी न पी पाए, माई हमार अगोरत बा, ओके। ए, लपटा घोरे है, तू कवर खाई ले। ओके, हमें दवाई ले जाए, अपन लपटा रखा। ए, तू कवर आ जाए देती माई। चला, अगली दाईं आई, तू खियाऊ और जौन करे के मन करे करू। ए, उतर ना, बाटी ताऊ। माई गोड़ धइले। का तोरे माई गोड़ धरी? बहुत धरे। कैसन गुस्सात हऊ? कुछ ना। दुल्हनिया, ई कैसे बोलत है? कहीं तो भूत ऊत ना पड़ गया का? गाना तो कुछ ना। लेके आवा चाय जा। अरे भाई पकड़िया। ई तो जैसे ई सही बाटी, जा चाय लेके आवा अम्मा। चाय लेके आई? और कान? मार दो लपड़ से गिरिन जाबू। कैसे माई को मुंह डोलावत है? चाय तोके माई देख चाहे, माई चाय लेके चाहे। नाहीं, नहीं, अम्मा लेके आवे। लपसी घोरे है जे खाए ले, हम आऊ दुई कवार लियाऊ। तू निकाल के लेके आवा, जाब ने आने। अरे मारा दुई ले, सुन लू ना। का लात मार भुजा लेके आवा निकाल के। बोलत रे? मार दी क्या माई, मूड खराब होत हमार जात देखत है। जाए जात है जिगबा, बई मारबा मार मुर जाए तो। ललुआ बेटवा। का माई? एने समझाए पतर पुक्का के। और ना, अगर दिमाग हमार खसके ना, तो मारम नेटपिन जाई है, या तू रड़ुआई में जियाबा, नहीं तो हर दूसर शादी बियाह होए, देखा जाए। लेकिन इनकर जबान जवन में ना लगाम में रखा। हाँ माई, तो चल, हम समझावत है ना। हाथे गोड़े में जान ना आवे, बात बोलत है लहाउर जवन। हाँ, हाँ, समझावत है। एक एक बात बोल दही, हम चक्कर आए, बेहोश हो जाब। करे माई, कैसे बोल गया था? कैसे का बोल गया थे? हाँ? माई गोड़ धरे के चाहे, माई दाना पानी लिया दे के चाहे, तो माई कहत हउ हमें दाना पानी लिया के चाहे। तोरे माई क बहुत गोड़ धरे रहे, अब ना धरब लेकिन। मन तोहार ढेर बढ़ गया बाटे, सोचत में कमजोर हो, छुअत ना है, न गिराए के मारब, सही हो जाबू कह दाए में। का गिराए के मारबा? तोसे कमजोर बाटी का? जो टाइम से अपन दोनों खाना बनाई दे, नौटंकी जिन कर। बनाइब ने, कुल तोहार माई कइ देंगे बस। अच्छा। रस्ते पैड़े में कुछ खियाया पियाया ना, बस लेके चला आया है। कौनो दुकान में डलिया रुक के पानी उनी पिए ना पूछ सकत। अरे, अरे, कितना जबान चलावत है रे? काउ जबान चलावत है? जौन हमार पद है तौन मांगत है। ओह, हे अम्मा। का दुल्हन? हे अम्मा, एक ठे खूब बढ़िया के कड़क चाय बना के ना पहुँचा दे हमरे रूमे में, तो हम थक गए। सुना, सुना। बेगिया लेते तोहार माई कैसे हैं? अब माई के बाद में पूछ लू, ऐसे हमार दिमाग काम ना करत है। एक ले पानी दाना ई पूछबे ना करी ना, जल्दी से चाय बना के लेके आवा, ठीक बा? हे अम्मा, तू ना बना पाइबू ना, तो इन्हें का तो जल्दी से बना के गरम गरम चाय पहुँचावा। हे, जल्दी करा। कहो। का रे माई? का? ई कैसन हमसे चाय मांगत बा, कहत बा ना बनाए पावत, अम्मा से बनवावा। हमहू तो यही देखत है कि एक दिन नैहरे गई, कैसन बदल गई। ना हमार सेवा करत रही तो अपने दरे चाय मांगत है। माई, हमें ई लगत ना, हाँ? उ थकी मान बा। हाँ, होइ सकत। हमहू के लागत ना कि हमही के बनाए के देइ के परे। हाँ, एक दिन अब हमही दे दी, या तोहई दे, कवन अम्मा बा। चला, ठीक। चला वाला हम ले चली। थकी बा माई, बुरा जिन माने। हाँ, हाँ। हाँ, थकी बा, चला। चला। हे भगवान, इतना लेट कर देना। सही कहत रहे माई, जब तक ना इनके इसे नाच ना नचाई ना, समझ में नहीं आई। मलकिन, का? हला, हला चाय पी ले, हम इतना जान लेट कर देला, देख। अरे, जानत है तोरे थकान आई बा। चीनी ना नया का? नाय है हो, हम शुगर जानत हो, फिर ही हम थोड़ा पीत है। तो तू ना फिरी पियला, हम तो मीठा पियला। तो मन का तो मुँह पे फेंक दीन तोहरे चाय, मूड खराब करके रख दे। वाह रे भाई, पहिले त अपने कहत रही, चाही में जवन हो, चीनी कम रहे के चाही, आज का भाव मारत बा। का होई, नैहरवा चली गई? का बैठल है यार? कब है? चला, हमार सर बहुत तेज फाट ना, ठीक है, चला दबा देता। एक दिन तोहे का नैहरे लिया गए, तोहार पूरा मूड खसक गए। चला दबाई। हाँ, चला तनकी बाहरे बैठ के दबा देता था। चला महारानी। जल्दी आवता ना, जैसे केचुआ नियर रोंगत है यार। मेहरारू काव नैहरे लिया के चला गए, हम दुनिया के दुख पाल ले है। बहुत एक दिन दबाई दे, ओकरे बाद सिरका आई जाए। मूड़ दबावत है बेटवा। अरे माई, नैहरा में लिया गए, लागत ठेकई फेकई रही का, कुल एकर फाका अटै अटै लाग। उल्टा पुल्टा पानी पीन, शीत गरम होई गए। ए, तू ना दबाई। एक दुई खुराक दबाई दे, मूड़ जिन दबावा। दबाई दे माई, हमार हरदम सेवा करत है। जीवन भर ई हमार करत है, आज एक दिन हमही कह देब त का भय रे? पगलो जिन। चल अच्छा, कर। का कहते, पानी लियो, का बोले? तू जे तनी पानी ले लेवा, रहे दे अम्मा का दे दबा दे मुड़वा हमार। जे देखी ते का कहे। हलावा दबावा, हम जाई पानी दे दिए। अम्मा, मुड़वा हमार दुखात बहुत तेज, दबा दे। दबावत रहा तू न, एक दिन पतो है तो। मुड़वा वहाँ दवाई मंगाई दे, आराम हो जाए। अरे दबाई दे तू न महाराज, रोज रोज तार दबावत, हरदम तेल लगावत है। बहुत अच्छा लागत है बूढ़ा, बहुत फाटत बा अम्मा, अरे बाप। हला, पानी पिया। ठीक है अम्मा, छोड़ा, हम जल्दी पानी पी लेंगे, कुछ खा के पानी पी जल्दी। का रे बेटवा? का? तोरे समझ में नाई आवत, ओकर तो इतना मन बढ़ाई देत है, तहूँ दबावत है, हमहूँ से दबावत है। अरे माई, एक दिन पिरात बा, दबाई दी का भरे? सास है त का, ओकरे दुखे तकलीफे में नहीं आइबी त कब आइबी का में? अरे उ हमार दबाए, हम ओकर दबाए उल्टे। जाके दवाई लिया के दे दे, इतना मन जिन बढ़ावा ना, हमही तोहई भोगई के परे। चल अच्छा ठीक हो, अब दवाई दे देवा करा बस। हाँ। आवा चला, आवा चला खाना दे। The next day. चली दतुइन कइ लेई, नहाई लेई, कुछ खाई पी लेई। आलू खनई के बाटे जाए। ए माई। का? जाके बा कचहरी फटाफट, जो खाना निकलवा के लेके आओ, हम तब तक नहात है। जो जल्दी से, जान ले घरे में गए ना आए, जल्दी जो। तुरंत जात है। हाँ। चली बेटवा खाना ले जा। अरे दुल्हनिया कहाँ गई? खाना वाना ना बनाए बे। अब अपना पता न कहाँ गई। अब बेटवा जाए कचहरी, ओके काव देई? हमरे समझ में नाई आवत, आज कैसन खनवा नवा नाई बनाए। का करत है, कहाँ गई? चली देखी कहाँ गई। अरे राम हो राम। का रे हे दुल्हनिया हे, हे रे। अरे राम राम, कैसन पगलान है, कैसन सोवत है रे? का बूढ़ा, तो मूड खराब कर देलू, देखा तू सर दर्द कर मूड माने कुछ ना है। बेटवा जाए कचहरी, औ लड़किया कब स्कूले जाई, त ये भाई सोई है, अब तक वो खाना मांगत रहा, हम तो आए खाना देखत, तोर पता ही नहीं, तै देखत है खटिया पे सोई। काहे तोर गोड़ हाथ जर गला का, बना ना सकत हऊ बेटवा खातिर? कैसन जवाब लगावत है रे? का जवाब लगावत है? अपने बेटवा खातिर बना के दे देवा करा, बस हमही के जोहत रहबू। अरे माई, का फाने है रे? आए देखत हया? का भे? अपना सोई में हम गए खाना आने, हम कहे चला कचहरी जाए। और देखत है किचन में केहू ना, अपना मस्त होइके सोवत जगावत है, झगड़ा करत जवाब अरे, ई का हो रे, खाना ना नाक बनाए का? हमार ना मन करत, हमार तबीयत ना ठीक, हम ना बनाइब खाना वाना। बनाए खा ला जा दुनो माई पुता। अरे भाई, काल तेल ओल दबवाए पूरा करे है तोर, फिर ना ठिकान तबीयत। तेल दबाए से ठीक हो जाई मूड, आय? चल ते पहले बाहरे, तब हम तोके समझावत है, चल। सुना ना दिगाड़ू, समझा? का सुनी? का सुनबा? चाहे तू खाना बना के दे, चाहे तोहर माई बना के दे, समझा? और ज्यादा हमें परेशान करबा जा ना बनावे बनावे, तो फांसी लगा के मर जाब। और तोहू के फंसाई, तोहर मइयो के फंसाई, जान लिया। वाह रे जमाना, ई नैहर में जाता एकरे का होई? कहे नैहरे जिन भेज, नहीं बेटवा लेके छोड़ गया, 6 महीना हो गया। नैहरे, नैहरे का हो? नैहरे का हो? नैहरे का काहे हमरे बोलत है बात? जब ई नैहरे गए काल कौनो के भरे न है। एकर महतरिया बोला मत, नहीं मार दे, मुंह फाड़ जे बहिया। नैहरे वाले के हमरे बोलत है जवन। हम महतारी के लगे फोन करत हई, तोहरे लगे जाते एकरे का होई गया? हमरे माई के का करे फोन करबू? काहे खातिन करबू? ओकर तबीयत खराब रहे त पूछबे न कइलू फोन के, के कैसे हो, कैसे ना। अच्छा, तू तन्नी से बात बदे माई से फोन के बता पहले दे। बाहरे निकल, चलता। चल। बाहरे चल। का हक छोड़ा जा, हम जाबे न करब। चला जल्दी चला, चला, बहुत मन बढ़ हटा, छोड़ पहले, हटा। अरे? हटा। मनई नियर जाके निक के पोछा लगाए ना बा, आ तोहू सुन ला, जाके खाना निक से बनाए ना बा, जानू? ए, ज्यादा ना बरे, हम तोहे लियाए है ना, गौवा देसवा देखे, ताकि तोहार बोलिए शांत रहे। ये भी तो बाहरवा लेके आए है। मतलब मन बना, करके देखो एक होई। रुका। हे! रुका, पहिले तू रुका। मरब। इही मरब। इही मरब। अरे हो, देखा एकर मन बढ़ावा। नैहर में जाते करे अगर चाहत है कि फांसी लगा के न मरी और न तू लोग के दोनों के फंसा के भेजी जेल में, तो मनई नियर पोछा पूरा अच्छे से लगाए ना बा और तू जाके बढ़िया से दाल, चावल, भुजिया, रोटी निक के बनावा और चाय पहिले बना के हमें लेके आवा, ठीक है? अरे हमरे बाप रे बाप, नैहरे गई करे मालूम रे भूत ऊत सवार होइए कि अगर माई कुल सिखाए कुल, कुल बिढ़ावे वाली तू हऊ। माई ऐसे कर, माई वैसे कर, तब तो बेटवा पतोई के लिए उड़त रहू। अरे इतने निक से रहत रही है, हम तो कहे अपने माई के देख के आए, आराम से रहे, हमहू सभे ओकरे साथे आराम से रहब। ई तो हमें सब के जा भुजिया बनावा किचन में, जा। हम जल्दी पोछा लगावे। मर मुर जाए ना, जैसे बिहान फंसाई दे, तब बड़का हो जाए। जा, थई बन के चली जाबू, कुल घर दुआर लिपाए पोताई जाए। चल, थई अब खाना बनाई, का करब? सरवा, जब हमहू पैदा भा रहे ना, हमार माई बता रही, "बेटवा, तोरे पैदा होते हम सोहर कराए रहे।" अब पूरे गांव में सरवा लड्डू बंटवाए रहे सब। ए! का हो? ई का हो रे, कैसन कुल, ई कुल का पहिनावत है? चप्पलवा पहिन डोलत है। निकाल चप्पल। हम ना निकालब चप्पल, तू हमें कैसे बोल देला हो? अरे पोछा मारत है, देखत है कितना गंदा लगावत है। पोछा ना, हम जात है, तू पोछा हमरे पीछे। चप्पल ना निकरे। पोछवे ना लगावत है, नदी गाड़ू की हीरा मोती बैठावत है चुन चुन के। तो गर्दा माटी मचाते हम कई दा पोछा। ऐसन पोछा लगावा जस के हम निकली तो हमार मुंह में झलके, ठीक है? और जल्दी साफ करा, ठीक है? हमार चप्पल गोड़ ओड़ मत निकलवावा। बतावा, ई कुल दिन देखे भी दे हम सरवा पैदा भाई, फिर तनिके और बड़ा होई गए त हमार माई सोचे बियाह कई दे बेटवा के, पतोह आए हमार गोड़ दबाए, तेल लगाए, मूड़ दबाए। अब सरवा न बेटवा के सुख माई के मिले त न पतोहिए के। बतावा, बल्कि हम माई के बिटिये होई गई न, जन्म भर माई के सुख अपने देहे होइत। लेकिन भगवान जवन भोगदंड लिख के भेज देहन, उ भोगदंड हमें झेलाई के परे। अब बतावा केतना रगरी अन्ने मुंह देखवाई। ए मलकिन, मलकिन! का भयल? देख मुंह देखात है। तनको ना देखात बा में मुंह। बढ़िया से निरमा सोडा साबुन लेके रगड़ा, ठीक है? अच्छा देख, अब देख, देख साइज देख, हमार देह झलके लाग, देख तोरो झलके। हमार ना झलकत बा, ठीक है? तू अपन झलकावा और बाद में हमरो झलके के चाही, इतना साफ करा। और तोहर माई कब से खाना बनावत हई? कल जल्दी बना के लेके आई, हमरे भूख लाग बा, ब्रश करके आवत हई। बतावा, ई सरवा केतना रगरी। अब जाई शैम्पू वैम्पू लेके आई रगरी क्या? बढ़िया, बढ़िया दुखाई लाग। अरे माई रे माई, गई तो चली 2 मिनट आराम करी, फिर रगरब। चली खाना बनाए लेई, बड़ी टेंशन के बात बा। पतोह कायदे से खाना पानी देत रही, तनकी दुख दूर रहा। अब तो हमहीं से बनवावत बा, अब हम का करी, बड़े टेंशन में परी है। बनाए देई भैया, अब तो पतोहिन के जमाना है, आई ए बूढ़ा, का करत हो अभी तक? अभी तक ना बना? और सुन ला, बासमती का जौन पेवा चावल है, उहे चावल बनाओ और बढ़िया अरहरी वाली दाल। अच्छा। और दाल छौंकल ना मिले, तोहरे मुंह पे फेंक के तोहर मुंह जरा दे, ठीक है? और रोटी तनको जरी मिली तो देख लू, ओसे ज्यादा तोके हम जराई देब। और जल्दी करा, ठीक है ना? दतुअन करत है। अच्छा जो, अच्छा जो, जो हम जवन करत हई करे दे हमें, जो। जल्दी बनावा, ठीक है? और ना दलिया छौंक के लाऊ। ई बाप रे बाप, इतना जमाना आइ गइल इनकर, ई तो हड़काई के हमसे खाना बनवावत हईन। भगवान, का करी, बड़ा टेंशन बा। अब नहीं भुजिया बनाए के दे देई। दाल नाई देई निक के, रोटी पोई के लेके जाई। हमार उनकर सास हम नाई है, वही हमार सास हईन, हमें हुकुम चलाए के गईन है। अब तो खाना होइ गया, ले चली दे देई। ले जाई दे दे खाई ले। बाप रे बाप, हम तो हमार जिंदगी बर्बाद बा, पतोही कहियल हम खियाई। हेलो। हाँ बच्ची। हाँ माई। का बात हौ? बोल फटाफट, जात रहे खेते में। ए माई। बोल रे। जैसन जैसन तू कहे रहलुआ ना, एकदम हम वैसे करत हई। समझ लो, दुनो माई पुता के ना उंगरी पर नचाए है, उंगरी पे। अरे अबे हुकारी मरवावत हऊ, जैसे जैसे कहे रहे वैसे वैसे करा, तोहरे फायदा बिने त हमहू कहत हई। हाँ माई, जब से काम धंधा करे छोड़े है ना, तब से तनकी रेंगरात है माई। हाँ, ऐसे रेंगरेंगाबू तबै सही रहे, अबकी देह बनाई के आऊ, हरियराना बाडी आवे के चाहे। ठीक है माई, एकदम लहरत आई माई, टेंशन तनको मत ले। गाड़ी पर से उतरब ना त पहचानू ना पाई। अरे चल, तोर मीठ मीठ बात रहत है, जब हमरे सामने आईबी तब हम जानब। नाही माई, तू जितना देहे ई कुल खात ही बराबर, एको काम धंधा छुअते ही नाही। बुढ़िया तोर गोड़वा मीजत है कि नाई? रोज मिजवाई थे बुढ़िया के, अपने तो मुंह से मिजवाई थे रे। हाँ, कह उठा सा उठा फोरे जाए बराबर, ना गुलाम रहे। बुढ़िया हमरे खाना वाना लेके आवत है। हाँ माई, रख फोनवा। केसे बतियावत हऊ गुड़िया? तोहसे का मतलब? तोहसे का मतलब कोई से बतियावत ही? तू के जौन काम देहिला ना उहे करा करा, फालतू मत पूछा कर। अच्छा ला, अच्छा ला, खाई ला, खाई ला। ठीक बा, खा लेत हई। यहीं काऊ खाई, चली उधर बैठ के खाई। हाँ, चला बैठ के खा ले, आवा। चली खा ली, हमार बूढ़ा जल्दी जल्दी बना के हमें देनी है। बढ़िया त खाना, हाँ, बाकी कहब ना, तनी औरो बढ़िया बना के दीहे। हे बूढ़ा, तनी सुना ता। का भा दुलहिन? हम किचन में का कह के आ रही है? का कहे रहो? कह रही दाल बनावे के। हाँ। इतना मरचा झोंक देले हो कि हमरे खांसी आवे लगल। नाही, नाही दुलहिन, मरचा नाही आए है, ई एक खना आए रहे खाली। ई बता, तोके कह लेली कि रहरी के दाल ना दू, बासमती के चावल और तंदूरी वाली रोटी बनाऊ। ई का घास भूसा नियर लिया के दे देले हऊ? अरे दुलहिन, चावलवा तो उहै ना आए है, ई है। इतना मोट मोट चावल है कि हमरे नटई के नीचे उतरते ही ना हम। नाही, तोरे नटई में लागत तक निनावा उनावा भपका, तब ऐसे। नाही, हमें बहाना मत मारा, ठीक है ना? जाके बढ़िया से बनावा करा खाना। ये हमसे खवाई वाई ना, ले जा अपन खाना खा। नाही दुलहिन, खाई ले, खाई ले। हम ना खाबो वैसन खाना। अरे खाई ले। एक ले हम झटकी जात है, ऊपर से ई ती ना खाबो तो हम ही जाके गोरू के डाल देंगे। जाड़ा पालम ना झूरौ नाहीं मिलत बा कोहरिया बदरी में। ए दुलहनिया, दुलहनिया, झूर उर कई के आई गया, कैसे कैसे पाती साती बटोर के लिया, दुई कवर खाई लेते। हमार दुलहनिया कहाँ गई, न आवाज ही देत, न चिल्लाते बे, न बोलते बे। दुलहनिया! मर गई लागत, मर गई। चार दाएं बलाइब त एक दाएं बोले टू से। ए दुलहनिया, कनवा में ठेठी गई होए ना, त आइब दुई लात मारब। चली आऊ बहरवा। इहो निमहरू गाड़ा कतौ झलत होए, कतौ बैठ गए होए ना, ओकर त न्यूजन खतम होए, मीटिंग करत होए। कहाँ गए रे, तही सुनते ना। का माई? हो न, मारब तो निपटिन जाबा। अपना तो एक थरिया भर लेहे होबा। कान कहता माई खाना उना लिया के दें खाई। अच्छा, ऐसन बात है, रुक बुलावत है। दुनू जने तो मसक लिहे होबा, जे जल्दी बोलाइ के लेके आओ। अरे माई, पता न कहाँ बा, हमें कुछ पता ना बा। तोहई नदी के आड़ू ना पता रहे, खाली तोहई रात के पता रहत कहाँ उ रहत है। जाई हमही हेरी देखी। हेर ले। अपन लड़के है ना, तोहई खून ही नहीं आइत। तोहर मेहरारू तोहरे बस में ना आइबे, चार आखर बलावत है, ते एक आखर बोलता ना आइबे। ए दुल्हनिया, करे हे, ए दुल्हनिया, नींद लाग बा, नींद लाग बा? चिल्लात हो? काउ कहे? कैसन चिल्लात हो? भूख पियास नाई लाग बा, अपना ते एक थरिया ठुस के बैठी हो। हमें न चाहे खाना वाना, जल्दी आओ खाना। ए बूढ़ा, ज्यादा जिन बोला भाई, हमार नींद ना पूर भई बा। रतिया गई रहू अयोध्या, काहे नींदिया नाई पूर भई बे? अब भाई नींद ना पूर, हमें सोवे दा। अब खाना जा खुद ना ले सकतू, अब भाई बनावना ना बा खाना, जा बनवा तब खा। चपर चपर बोल जिन, चप्पलवा निकाल मारा दो चप्पल, जल्दी आओ खाई मनई नाई। हमार नींद ना पूर बा, हम सुतब वहीं बस। अरे हम अपने बेटवा सार के हई, और तो हुए एक दाई हम छींकी तो पान दाई लिया के दे तू अन्ना समय। अच्छे। हाँ। जा अपने बेटा से मांग ला। करे हे। का हो, अब तोहार का हो? कैसन माई खाना मांगत है, देत ना, नौटंकी करत है। देता ना अपने माई के। अरे? अरे का हो? ते खाना देबी? नहीं, हम ना देब, जा तू दा। ई तो जैसे लागत बाटे, हमही बियाह के लेके आइ बिया। हमहू के लागत माई सही, सही कहत है। खाना माई ना देबे? नहीं ना देबे। अब तो का हम दिमाग हमार खराब हो, तो के मारब। ते खाना देबे कि ना माई के? ना देबे। तो का मार नहीं हम। रुका, तोहन लोगन ए बेटवा, जिन छू जिन, छू जिन, ई बहुत बदमाश बा। ना मनबा, रुका रह जा। का ते मन करबी? का मनैबी रे? हटा, छोड़ा। का मन करे माई, का कहत है? एकरे लागत भूत ऊत पकड़ लेहे बा। एक तो हमरे भूख लाग बा, अंग्रेजी बोलत दका दो का। हमार बात मनबू कि ना मनबू? आय तोर बतिया काहे कहाँ लिया तू खाई, हम तो खाए भी ना बैठी है। अरे, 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 ई का करे जात है? छोड़ा। अरे, नहीं, नहीं, ई का करत है रे? अरे, बात मनबू कि ना? नहीं, माना, माना, माना। हाँ, जाओ अपने हाथे निकाल के खा, बनवा भाई, हम ना खाए। और मैं सोदा मार नींद ना पूर भवा, ठीक बा? लागत ना है करे भूत ऊत पकड़ लेबे। जात हम ले। अच्छा, हम जात हम ले, खा लेब। जा। नाटक जिन देखाओ। अबे मटकू भाई सऊ, अगर तू ना मन मने, फिर तोहू के बताइब। अरे, हमारी माई रे। का भाई से चिल्लात हो, जाबू कि ना? जिंदगी जियाए खियाए सियान के है, कभो मोटकन के है, मोटका थोर के कसब से ना सियान के है बाटी। रात दिन हम जानत है, अपने चानी तेल ना धरे आई, अपने बेटवा के चानी तेल धई सोई। अब ना पहिले तोहार रहना, हमार हो गइन, ठीक बा? अब तोहार ना चली। अरे, देखत है, देखत है, माई किसे बोलत है? अरे, ऐसे बोलत मान मुंह खराब होए। चिल्लाबा, चिल्लाबा, रुका। अरे, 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 नहीं, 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 इतना बड़ा कांड जिन कर। हे भैया, तेल ले कोठी में आओ, कोठी में आओ। हाँ, इन्हें तो आग लगा के मर जाए। जा, बने तुरंत आओ। अरे बहनी, हम उपवास कर ले, तोहर खाना ना चाहे। हाँ, जा। जा, जा, जा। जा, अब अगर आऊ मांगे ना, फिर तोहन लोग में बताइब। चली खाना वाना बनाए लेई। बहुत दिमाग खराब भवा बाटे, अइसन मेहरारू मिली भगवान। कुछ करत बटबे ना करी, हमें परेशान करत। बरतौ ना अभी। ओए। का हो? अबे खाना ना बना का? अरे बरत बटबे ना करा, देखत हो, कहा तो खाना ना बना का? अरे मर गया भूख करा तो तब बनैबा का? रुका बनवत है, रुकी जा। इतना भैंसे बाटा देखा बरतौ ना बा, सिर्फ खाए देह बने है, कोनो काम के ना है, कुल माटी बा। का करी? बनवा, भूख लाग बा हमरे। हाँ, बनवत है, बनवत है। रुकी रहा पहले। हाँ, बनवा जल्दी से। और वैसे तोहार मम्मी कहाँ बाटिन? के? तोहार मम्मी। मम्मी हमार होए कतो काम धंधा कनो करत होए। अब अगर पोछवा ना लगावे फिर ओनहु के बताइब। अच्छा, चला। और तू जल्दी बनवा, हमरे भूख लाग बा, ठीक बा? ठीक बा, ठीक बा, बनवत है। हाँ, बनवा, आवत ही 10 मिनट में, अब ना बने फिर बताइब तो हम मोटकू। हाँ, ठीक बा। एक तो ससुरी अगियो ना बरा, एकदम दिमाग खराब बाटे, ऊपर से यही खाना खाना करे, खाना मांगत है, एकदम मूड खराब बा। अरे राम हो राम। चलत है माई से कहि देब खाना बनाओ, अब माई खाना बनाए, हम पोछा मार लेब, चलत है। बुढ़ाई जाए, हमें पोछा मरवावत हाथ गन। आई उमर पोछा मारा है, ये रान पड़ोसी तो हम सब देख लेत जाए। पोछा मरवावत गन के सब थूके हटे के लाज शरम ना आवे। कोए बूढ़ा? करे दुल्हनिया, ई हमार उमर है पोछा मारे के। पहले हमार बतिया सुना। हाँ, बोल। अबहीं तक पोछवा ना लगाऊ। अरे लगावत है, कहाँ जे भी चाट ले तू ना मानत हऊ तो। हे ये ना छूटा भैया, पहले लगावा तो। और अच्छा, ये बताओ कोए मोटकू, तू चला खनवा के बना, तोहार माई? माई खाना बनाए, हे माई, तो जो खाना बनाओ और हमें पोछा मारे दे। चुप रहते रे, तहुआ ने तो कहे है। अब हमार 6 महीने आँख खोलाए ना भाई बे, आँखी से हमरा धुआं सुआं मना के हम चली खाना बनाई, खाना बनाई बोलाई मेरे में ना हम पोछा मार देत है। माई, बहुत दिक्कत होत रहे, जानत है ना। देख, इहू सासत होता, हमरो सासत होता, काहे सहूर से रहते? खाती, हमारी उमर है पोछा मारे के। माने तोहने लोगन मनबू ने, मट्टी तेलवा कहाँ बा रे? रुक, तोहने लोगन के मने कइ देती, मट्टी तेलवा कहाँ बा? आज जल के मर गया, अब तोहने लोगन के जब तक जेली भेजवा ना, तब तक हमरे सांस ना बा। बैठ यहाँ। बोला। ई तोरे का होई बा? काहे ते इतना पगलान है? काहे के इतना हमसे महीनन से परेशान हमें करवावत है, इतना काम करवावत है? का भा तोरे? भूत प्रेत लाग होई तो चली ओझा बाई जी किहे फुकाए जराए दे, अगर कौनो मर्ज भा होई तो डॉक्टर किहे दिखाए दे। हे बूढ़ा, हे बूढ़ा, तोहे याद ना बा? जब का याद रहे का? सौरी बरहे के बात है का? या जिंदगी भी याद रहे? जब हम फोनवा करे रहे आवे खातिर, फोन केहे रही आवे खातिर, आ दुनिया अपने घरे आवत जब तोहार बिटिया आए रही। हमार बिटिया तो आई, एक ही घंटा में चली गई रही, का भा? जब हम फोनवा करे, तू फोनवा काटे ना रहू, अपने बिटिया के जैसे जैसे समझावत रहू, उहे हमहू सुने रहे। और बता। तो बने थकी ओकी रही उहइ ने। तो हम का मोट के हई, देखा हमहू थकी हई। तो का समझावत रहे? समझावत ना रहू, अपने सास के संगे जैसन उन करिहे, वैसे हम तोहरे संगे करत हई। चला तू माफी उनसे मांगा और ओनहू अपने सास से माफी मांगे, तब जाके अगर हम सही से रहबे। अरे मोरे माई रे, करे तई उ कुल बात सुने है, उहे सुन संपाति है। और कान? अरे ओकरे घरे के मनई नालायक है, हम तो लायक है। तू तो नालायक हऊ, कितना काम हमसे करवावत रहू। अरे मोरे माई, हम तो कुआं खोदत रहे ओकरे बुढ़िया बिना। ससुरी उही में हमही कूदत है या, अरे बाप रे। हे अम्मा, जैसन करनी वैसन भरनी, जैसे करबू वैसे पैबू। अरे बिटिया, तू समझदार है, अपने बुद्धि चला, हमार बिटिया तो वैसी पगलेट है। नाई पगलेट हो चाहे सकेत, चला माफी मांगा और उनसे माफी मंगवावा, तब हम सही से रहबे। हम बिटिया घरे जाई, ओकरे भी महतारी से माफी मांगी। काहे तू चढ़वाई के भेजवाई सकत, तू चल ना सकतू? अच्छा, तू सुधर जा बहिनी, तू लाइन पाई जा, जवन कहबू हम तवन कर। हाँ, हम सुधर गया तब, जब माफी मांगबू तब। चल माई। चला ठीक। चल माई, माफी मांग ले। स्टार्ट कर, स्टार्ट कर गाड़ी अब भाई। हाँ, चला। चल माई, चल। चल, चल। चला। चल, मुँह तो अब खतवा जोर ले, चल। हाँ, जब तक ना मांगबू तब तक हम सुधरे वाली ना है। चल भैया, तनी मुँह तो अब खात जोर ले। चल। हे बूढ़ा, लपा लप पछोरा, आ ना पछोरा के रखा, बिहान पछोरू ला, पहिले हमार गोड़ मिजाता, बहुत फाटत बा गोड़। ए, जल्दी जल्दी हाथ चलावा। अरे जलावत है मलकिन, काहे तू इतना करत हऊ? हे भगवान, खाली मरा मुरा जिन, हम कुल कई देब तोहार। नाही मरना। देखा, देखा, तोहरे करतूत बा, तोहरे करतूत बा, देख ला। हे समधिन, हमसे जवन गलती कसूर भा होई, माफ करा समधिन। कैसन माफी मांगत हऊ, समझ में ना आवत है। अरे समधिन, का तोहसे बताई, हम तो समधिन न, पतोहिए बिटिया, तोहार पतोहिए हमार बिटिया बनने थकी रही। एका हम समझावत रहे, तनी ससुरे सहुर से कई धई लेवा कर, ई रही फोनवा में सुनत। अरे समधिन, कहत लाज लागत बा, कैसे कही? अरे ए अम्मा, उनकरे लाज लागत, हम बताई? बतावा। हाँ, बतावा। चढ़ावत रहीन, चढ़ावत रहीन कि अपने जाऊ सासी ओसी से ने, मतलब ऐसन उन्हीं लोगन से बात ना, हमार माई ऐसे देखा, देखा, झूठ के के सतावत रहीन? मतलब एन सिखावत रहीन अपने घरे वालन के सताऊ। अच्छा, बिटिया के अपने? हाँ। एन्हई चढ़ावत रही। तब यार मचाइब कई। तब या के हमसे सबसे नहीं, ऐसे कौनो बात ना बा। हम रहे, मतलब हमसे फोन काटे ना रहिन, फोन में बतियाते रहिन, धई दे रहिन। हम कुल सुने, जैसे तोरे संगेन करत हइन, वैसे वैसे हम करेन करे संगे। अच्छा। करे तब बहुत सही करी, बहुत सही करी बहिन तैं। इतना ही ना समधिन, हमें मरबा करत है। बहुत सही मारेस, बहुत सही मारेस। बहुत का हो? बहुत अब जान गए तोरे माई कितना नागिन हो, कितना नागिन हो, पूरा पता हमें चल गए। सारी करतूत त एकर हो, तोके पूरा सताएस, त ई सुनेस। ओइसे जब उनकरे साथे करेस। तो हमरे माई के सतावत रहो। ऐसे तोहार माई चाहत रहा, काहे ए ना महतारी है इनके हु के, ना है इन, कैसे सतावत तू, गोड़ मिजवावत हो, उनसे महतारी समान है। अच्छा बनी, ये आई कैसे ताई? आए हम भैया हो, हम सुने रहे, हम सुने रहे, तब सताए हमके, चला तू अपने बिटिया के तू जैसे चढ़ावत रहू। अच्छा, ई बतावा सरहज, तू इन्हें लिया केथा बिदा आऊ है? माफी मांगे खातिर लिया के आए हे। माफी मंगवावा, माफी मंगवावा, बिटिया के सिखाए के भेजे रही नहीं, हाँ? पता समझ चली गए पूरा। समधिन, तोहे कहे के जरूरत नाई बाटे, रास्ता में सोचते ही चली आए। हे माई, जाए दे। ए, चुप रहा, हाथ जिन जोड़ा, गोड़े गिरा। हमसे माफी मांग ले। तू गोड़े गिर। तू गिरा। हे माई। परेशान करे हुआ। हे अम्मा, माफ कर दे। समधिन, हमें माफ कर दे। तू गोड़े गिर। हे अम्मा, माफ कर दे अम्मा, आई कह दे रहे, करे वजह से हम करत रहनी, नहीं कभो कैली ऐसे, ना कैली ना। सिखाऊ ने, बिटिया के सिखाऊ, पतोहू पाऊ, आए के सबक। ए समधिन, अब हमें माफ करा, हमार पतोह हे माई। तनी समझाई दे, हमहू तुरंत चले। अपने बिटिया के पहले सिखावा। अपने बिटिया के सिखावा सबक। ए बिटिया। हाँ माई। जैसे तोहार बूढ़ा कहाई ने, हाँ। वैसे केहू बचाई। ठीक बा माई। गोर उहन जात है। अब ऐसे तोहूँ करू, ठीक हो? जैसे सास समझाओ वैसे करू। ठीक बा। चला। तोहार सुना। बात सही है, उठ बैठ नहीं पाई, समझे। अगर फिर बिटिया के समझावे, फिर ये करू। और नहीं तो हम अबकी समझाए लेबे, इनकर नखरा मैं समझ में आइ गे। अरे तबे त कहे फांसी लगा के केथा बिदा मरई जात है। अरे। आज समझ में आए। महतारी सिखाए के पास के महतारी सिखाए, तोरे पास दिमाग रहा ने, महतारिन घर उजारत हिन, ठीक बा? तोरे दिमाग से, अपने दिमाग से चले। चल, तहु मट्टी। चल, चल। अरे दुल्हनिया, हमार घर सुधरई बिना तोके बहुत बहुत धन्यवाद। बहुत शुक्रिया आज, बहुत शुक्रिया। कौनो बात ना। अरे दुल्हनिया, चल रे, भैंसिया तो राख भाग गया। चल भौजी जा, हम अपन घर संभाल लेब। काली नागिन है, काली नागिन। हमार परिवार बिगाड़ा इसे। हे अम्मा, हमें माफ कर दा है, ओ तो जो फट से चाय बना के लेके आओ, जो भाग। हाँ, हम जाती अब्बे तुरंत चाय बना के लेके आती, बाकी माफ कर दा। उठा थई ना, उठा थई। माफ कर दा। माफ करे जो। अच्छा, ई बतावा सरहज, तू इन्हें लिया केथा बिदा आऊ है? माफी मांगे खातिर लिया के आए है। माफी मंगवावा, माफी मंगवावा, बिटिया के सिखाए के भेजे रही नहीं, हाँ। पता समझ चल ये पूरा। समधिन, तोहे कहे के जरूरत नाई बाटे, रास्ता में सोचते चली आए। हे माई, जाए दे। ए, चुप रहा, हाथ जिन जोड़ा, गोड़े गिरा। हमसे माफी मांग ले। तू गोड़े गिर। तू गिरा। हे माई। परेशान करे हुआ। हे अम्मा, माफ कर। ए समधिन, हमें माफ कर दे। तू गोड़े गिर। हे अम्मा, माफ कर दे, माई कह दे ले करे वजह से हम करत रहनी, नहीं कबो कैली ऐसे, ना कैली ना। सिखाऊ ने, बिटिया के सिखाऊ, पतोहू पाऊ, आए के सबक। ए समधिन, अब हमें माफ करा, हमार पतोह हे माई। तनी समझाई दे, हमहू तुरंत चले। अपने बिटिया के पहले सिखावा। अपने बिटिया के सिखावा सबक। ए बिटिया। हाँ माई। जैसे तोहार बूढ़ा कहाई ने, हाँ। वैसे केहू बचाई। ठीक बा माई। गोरू हन जात है, हमें अब ऐसे तोहूँ करू। ठीक हो? जैसे सास समझाओ वैसे करू। ठीक बा। अब तोहार सुना। बात सही है, उठ बैठ नहीं पाई, समझे। अगर फिर बिटिया के समझावे, फिर ये करू। और नहीं तो हम अबकी समझाए लेबे, इनकर नखरा मैं समझ में आइ गे। अरे तबे त कहे फांसी लगा के केथा बिदा मरई जात है। अरे। आज समझ में आए। महतारी सिखाए के पास के महतारी सिखाए, तोरे पास दिमाग रहा ने, महतारिन घर उजारत हिन, ठीक बा? तोरे दिमाग से, अपने दिमाग से चले। चल, तहु मट्टी। अरे दुल्हनिया, हमार घर सुधरई बिना तोके बहुत बहुत धन्यवाद। बहुत शुक्रिया आज, बहुत शुक्रिया। कौनो बात ना। अरे दुल्हनिया, चल रे, भैंसिया तो राख भाग गया। चल भौजी जा, हम अपन घर संभाल लेब। काली नागिन है, काली नागिन। हमार परिवार बिगाड़ा इसे। हे अम्मा, हमें माफ कर दा है, ओ तो जो फट से चाय बना के लेके आओ, जो भाग। हाँ, हम जाती अब्बे तुरंत चाय बना के लेके आती, बाकी माफ कर दा। उठा थई ना, उठा थई। माफ कर दा। माफ करे जो।